लाओ तनी भर अपने अम्मा लगे फोन लगा के जिउ तनी हल्का कइ ली। मना तो कहत अपने ससुरे का पूरा एक एक पोलवा खोल के अम्मा का अगवा धइ दी, लेकिन तइयो डर लागत है कि पोलवा खोलब नाई सही है अभी। अगर अभी से ही लागे पोल खोल देब, अभी एको दाईं नैहरे नाई गए। एक ठो कहावत कहा है, "बने पर सब होत, बिगड़े केउ नाई।" चारों ओर से बना रही तो नैहरो में नाई पूछिहैं, और जो तो अब ससुरे का पेट भर बुराई कइ देबे तो एकदम बेकार होइ जाबे। अम्मा हमरे वैसे डेरा जइहैं, हमें पूछबे नहीं करिहैं, हमें तो यह लागत है। पहले तो अपने नैहरे के मनइन का खुश करे का ना, नीक नीक बोल के कि हम बड़े संपन्न घर में आई, बहुत धनी है, बहुत अमीर है, खाए पिए कोनो कमी नाई है, सास ससुर, देवर देवरान, ननद नंदाई सब बड़ा अच्छा है। तब सोचिहैं टिकुलिया सुख में ही, लाओ नैहरे आन ली। और जब यहका दुखड़ा गावे लागब, यहका विपत बतावे लागब कि ऐसन हमें सब मिला है, तो हमरे बप्पा अम्मा भाई भौजाई सब प्लान बनइहैं कि करे रही अपने मन का, जाँच सारा पूछे ना आए है। हमें कुल मालूम है, लेकिन तब कहाँ ले कब तक छिपैबे? ना होई तनी मनी एक आध बुराई कइ देब बस, लेकिन अगर जो हमरे ससुइया ननदी आए परिहैं तब का करब? तो उनके लोग के मुँह पर और बड़ाई करब कि जौने इनके लोग हमें माने मुहाए लागे, सोचे हाँ देखो अपने नैहरे हमरे लोग के बड़ाई करत ही। ओए, कहाँ बतुआत बा हो? लाओ जाई लगा बैठी तो देखी कौन मेर का बात कही अपने माई से करेंगी तनी हमरे समनवा। ऐसे आड़े बेड़े बहुत अपने माई से बतुआई। जाने होई तो पहले अनकित, कुछ अनकियो नहीं पाएन तो चुप्पो ही। हे, अरे कहाँ लगावत हो? अरे मम्मी, हम अपने अम्मा लगे लगाई था। हाय रे दादा, ससुइया आई के खड़ी होई गई। अब का हम बतुआई, का ना बतुआई अपने अम्मा से? अरे तो अपने अम्मा लगे लगावत हो तो का हम ना सुन सकी था? बैठो ना, एको टोक हम कहत हूँ। अम्मा लगे फोन का लगावत हो कि हमें भुलाइन गए हो? बैठो मम्मी, बैठो, बैठो, तनिक सूझा नहीं, बैठो। सुम्मा यस बैठ गई सुनाए, निहायत सास वास होई देखो। हेलो, हेलो, कब से घंटी, कब से ना कहीं नहीं बुढ़िया कही कि इनके कोनो कदरे ना है, घंटी घंटी जातन कमाए उठोते नहीं। अभी नहीं लगावे ना, ना। अरे अब का हम सफाई देते, अभी नहीं लगाने की, कब लगाए ना? लगाओ जब मना हुआ। हाँ तो वह तैयारी में है। हेलो, हेलो, हेलो। हाय दादा, हमारा अम्मा उठा लेती तो इज्जत पानी रह जात। हेलो, हाँ बहनी टिकुलिया। हाँ अम्मा, नमस्ते। और कहा हमारा बहनी हाल चाल? अम्मा सब बढ़िया, सब फर्स्ट क्लास का है। ता आपन बता। हमरो कुल नीक है बहनी, तोहरे बप्पो से बताएं, तोहरे भैया से बताएं, सब बहुत खुश भए। हाय रे दादा, बुढ़िया गजब बैठ गई बगले। ना ये बकुल खुद खुद अपने अम्मा से पूछित कि कुल बतिया बताए तो भैया का कहिन, बप्पा का कहिन, सब का कहिन। अब ये चफन्ना दाई बैठी तो हम कुल नीक बताओ परी। अच्छा अम्मा, अच्छा। और बता, भाभी ठीक ही? हाँ बहनी, हाँ ता भाभी ठीक ही। जब से तोहरे बप्पा सुने हैं कि टिकुली वहीं गई जहाँ हेरा गए रहन बियाहवा, तब से बहुत बहनी खुश हैं, दो रोटी बेसी खाए लागे। चलो अच्छा ठीक है। और बहनी हमार समधिन समधी सब अच्छे हैं? देखो हमरे अम्मा कितने नीक से पूछत ही, हमार बुढ़िया टुढ़िया हमरे महतारी नौवे नहीं लेती। कस तहार महतारी हमें नाई पूछत ही, तनी भर देखो ही। पूछी है, पूछी है, कहती मेरे समधिन ठीक ही, वो बतौही जाए था। हाँ अरे अम्मा, तोर समधिन बहुत अच्छे ही, आराम में ही और कोनो दिक्कत ना है हमरे आवे सन है, बढ़िया सेवा रोज हुआ था। हाँ बहनी, सेवा पाती करो बच्चा, जैसे हम तहार महतारी वैसे एक महतारी छोड़ो तो एक महतारी मिलत ही। वैसे तो मिलत ही। कहो, तहार महतारी हमरे बिटियन का नाई पूछती? आप कहाँ कुछ सुना है? सबका तो पूछी है। हैं, का हो बहनी टिकुलिया, के को बोलत है? ओ, अरे वो खिड़किया नाई, ऐसा आवाज आए तो सोचन के हुआ, केहू नाई बोलत है। अच्छा बहनी, तो कहीं के हुआ। और बहनी बताओ, खाए पियो, भोजन पानी होई गए? हाँ, हाँ, खाएन पियन कबे नाई खाएन, अभी नहीं दोहरिया बैठी है। और आइसक्रीम, आइसक्रीम लइके बैठी है, वो खाब खाना खाए के बाद आइसक्रीम खाई थे। ए हमार बहिनी, तोहें आनी पूछी तो अतना सुखे नाई दे पइबे। अब तो तहार कुल नीक नीक खा के दतियो चौपट हुआ था। ऐसन कोनो बात ना है अम्मा। बुढ़िया टुढ़िया बैठ गई, का हम बतवाई अपने अम्मा से खोल के। कहो भौजी, अबही तो बर्तन वैसे भे के चली आयु ना, ओका मजबो नाई किहे हूँ। काम धाम निपटा के फोन फान लेके बैठा करो। देखे सुनी, हम कहत रहन फोन लेके झल्लत होइया कहूँ। अरे हियाँ, हियाँ गुड़िया, हियाँ आ बताई, चिल्ला ना सुन। हाँ अम्मा, कहो। अरे, एकरे नैहरे से फोन आया है, बतवा दियो अपने महतारी से, बतवाई दियो, नहीं तो बच्चे ज्यादा जो चिल्लाबो तो महतारिया कही दादा नंदी नंदी तो बड़ी बच्चा देखा थी, जनाए मान ना हो। ठीक अम्मा। हाँ, दिमाग से काम लिया कर, अभी बहुत कुछ निकाले के इनके माई दादा सम्मा, कहाँ कुछ दिहे छुच्छे भेज दिहिन है ना। यो बात सही है। तब तब बहुत कही था, केहू के जीव दुखाए के दिल दुखाए के ना मिलत कुछ, पहले दिल जीते पड़त है। अरे अम्मा फुरे, हे सुमनी, कुछ कहे ना भौजी रे, उनके नैहरे से फोन आया है। हाँ, हाँ, ठीक है। तो उनके नैहरे में इनका इतना डरा कि कुछ बोलबे ना करे? अरे नहीं, अम्मा कहा थी ना कि अभी जब तक ये चली ना जाए और कुछ इनके माई दादा खाना ना लियो, तब तक मीठ मीठ बोले खाए। अच्छा। हाँ। Hello, hello, hello. हाँ बहनी टिकुली, किहे हुआ बच्चा, जोर से आज झल्ला कहा था बर्तन में अभी हवा माजा नहीं है। अरे तू अम्मा सुनबे नहीं की हो, नुकरानी लागी, नुकरानी। जवन करिया करिया ही मुझ के बार बान्हली मांग में सेनुर भरैली नौकरनिया। अच्छा है, अच्छा, तो वही नौकरनिया का केहू झल्ला था तोहरे घर में बोला था कि जाओ बर्तन भेवा माजो। हाँ अम्मा, हाँ समझ गए था। वही नौकरनिये का, हमरे बड़को नंद रही, वही का झल्ला के बोली है कि जाओ मने माजो भेहू। यह नौकरनियो उकरनियो का मौज रहा था। अरे बहनी, काहे नहीं रही? और बहनी तो तोहरे नंदिया सयान बयान ही बियाह वाह करेला कि छोटवा रही। तोहरे पप्पा देखे गए रहे बियाहवा तो नंदिया ना आया ठाड़ भय रही। हाँ, हाँ, अरे अम्मा, हमार दोनों नंदी बियाह करेला कि दोनों जनी तर ऊपर ये जोड़वे दिखाई। अबहीं पढ़े लिखे में बाझ होइहैं, बड़ मनइये कहाँ करा न पढ़ाओ में बाझ जाना। एक जनी भुवस्सी फाइनल होइ गए, एक जनी भुवस्सी सेकंड ईयर हुआ। ये कुल कौन पढ़ाई हो बहिनी? तू ज्यादा ही जाने लागे, बचवा अच्छे घर मा पढ़ के पढ़ा लिखा परिवार में। हम उहे 12, 11, 8, 5, इहे कुल जानित है, त कुल का पढ़ाई होत है। अरे अम्मा, त नाई जान पइबे। हमार कुल बहिनिया जानी है, जौन का भेजे है मामा के यहाँ, बुआ के यहाँ, मौसी के यहाँ, कुल इनका भेजे है पढ़ा करती था, उन्हरे कुल मिली जानी है, त नाई जान पइबे। हाँ, हाँ, हमार बचवा हम नाई जान पाई, तहार और कुल बहिनिया जान पाई हैं। हाँ, तो उन्हरे तो जानिन जाई हैं। हियाँ हम यहाँ आए के यहाँ पढ़ेन तो हम जानी गएन, तो उन्हरे तो पढ़ते लिखते हैं। हे, कुछ भी हुआ सुमनवा, लेकिन बाऊ भौजी तो बड़ाई करत ही यहाँ का ना। अरे पूछो तोहरे महतारी भरुआ मरचा उरचा भरे ही। ये बूढ़ा तो औरो मने अभी हम अपने नाई गएन। एहे इतना कहे तो का बरबरात हो? अरे अम्मी, अम्मी अभी चुप रहो, बतुआई ली। और बहिनी कहूँ घूमे टहरे नाही गए रहियो? और हमरे दामाद जी अच्छे अच्छे हैं? हाँ, हाँ। अरे अम्मा तोरे दामाद बहुत अच्छे हैं। लिसिट उसिट कुल हम बनाए लाई जाते, कोई अक्षर गलत ना लिखे रहन। सौदा उदा आने जात है तो हम लिख दी थे तो लावत हैं। ओए, अरे बहिनी, इतनी कैसे तो होशियार होइ गई रे, तोरे तो खाली नाव लिखे आवत रहा। अरे अम्मा, हमार मरद हमें पढ़ावे थे, हमार ननदी हमें पढ़ावे थी। हमरे बूढ़ो पढ़े ही रे, रोज पूजवा करत के हनुमान चालीसा बाँचेंगी। तब बहिनी, तब ठीक है, जब तू लिख ले जाए लागो कुल नीक नीक, कुल लिख लेती बहिनी। हाँ, 1 किलो ले मूली लिखे रहन, चार पाकिट कुरकुरे लिखे रहन, और का बोला, अब बताई था, बाथरूम में डारे वाला मसाला। अच्छा, अच्छा बहिनी, तोहरे बराबर बाथरूम में तरकरिया बनत है, हाँ? हाँ, हाँ, ये बराबर बनत है। पान पैकेट आवत है, फ्रिज में धई जात है रे, अपने तो हुआँ आवत रहा बाथरूम में तो जुरते काट कूट बनत रहा, हियाँ फ्रिज में धई जात है। ई काहे बहिनी फ्रिज में धरत ही? बर्फ यस ठंडाई जात होई। अरे जैसे साँझे का तो ई होत अभी नहीं बनी तो फ्रिज में धई उठत तो खराब नहीं होत। अच्छा, अच्छा, अच्छा। बहिनी त चलो बहुत भागदार रही। जतने तुहें 10-10 मिला दिया कि का पसंद ना करत रहे हमार बचवा, तने नीक सुतार परिवार तोहरे नसीब में लिखा रहे। जौन दयु करत है, नीका करत है। हाँ, हाँ, तो अम्मा के जान ले हम बहुत भागदार तो हइये। हमरे बूढ़ा हमार गोड़ दबाई देली, मूड़ दबाई देली, जो कहियो पिरात है। काहे नहीं, जैसे अपन बिटिया तैसे तू हमार बिटिया। तकलीफ या समझत ही। हाँ, हाँ, बहिनी, एठो जौन कहा है कि बड़ मनई जे हुआ था, पढ़ा लिखा, तेकर बड़ा विचार हुआ था। आज फुरे बहिनी विश्वासवा परि गए। बहुत मनई सुनत आवत रहन, लेकिन आज अपने काने अपने बिटिया के मुँह से सुने नहीं बात। बिटिया इस तकलीफ या समझत ही, कहाँ या सास मिली है? हाँ, हाँ, अम्मा, हमार सास बिटिया घत तकलीफ समझत ही, बिटिया घत। ये हमार बच्चा, बिटिया घत तकलीफ समझत ही, तो वनहु दो बिटिया ही कहूँ जाइए सुख करी हैं। वो तो समझ में आई। हाँ बहिनी, हाँ, कुछ नहीं हम तो कही तो मने तब और सबका तबियत बढ़िया सही रहा था, बढ़िया मस्त। हाँ बहिनी, सब बहुत अच्छे हैं, जब से सुनी तुहार। पहले वहाँ सब टेंशन मा रहत रहन, लेकिन अब केहू टेंशन वैसन नहीं है। तो एक रोज बहिनी तनिक समधिन से बात कराई दियो हमार। अरे हाँ, इतना सोझ नीक परिवार पाए हो तो हमहू दुई झोंक बतुआ ली तो जरा और गदगद हो जात समधिन से बतुआ। अपने नंदी वंदी से बात कराई दियो। ठीक है, ठीक है अम्मा, बात कराई देब, सबसे कराई देब, अपने सासू से भी, अपने दोनों नंदी से भी। अच्छा तो बच्चा रखी। ठीक है अम्मा, रखो, फिर लगायो बहिनी। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा काटो पुतऊ, हाल चाल मिल गए, निश्चिंत होई गए। अच्छा अम्मा नमस्ते। सुखी रहो पुतऊ। हे, हे, ये हम सुबह माना रहे हो कि हम तोहरे महतारी से बात करब। अरे मम्मी, तू तो जैसे हमरे महतारी फोन कटा तैसे लाई दे लेती। तब नहीं कहूँ। हाँ, और हमरे लोग से ना बात करवायो। तब और का सही बात है। अरे तो एक एक झोंक बतवाई लेबू तो का कहू बिगड़ जाई ददई। झौआ भर ले बड़ाई किहन, तब मने का बड़ाई नहीं करबू। जेही ससुरे आवे थी, तेही झूठो बड़ाई करे थी। ई दुनिया की रीति है। महतारी बापे का मन लागे, यही नाते बिटिया झूठे बोले थी अपने माई दादा से कि हम सुखी है। तब इनहू दोनों जनी जहाँ जाइए तहाँ से ऐसे बड़ाई करिए, चाहे कतनो दुख झेले। ए, तो हमरे बिटियन के आज काहे सरापे डारेलू? अपने से काहे तुलना करे लागत हो? अरे तो नहीं मम्मी, जैसे हम आप कहत हो कि चाहे जितना दुख झेल ले ससुरे में, नैहरे सब अपने महतारी बाप पे बड़ाई करते कि जाने सुख माही। तो वैसे के जाने इनहू दो जनी दुख मा पड़ जाए तो तू से ना कोनो बात बतावे। फिर तू तू करियो तू? कह नहीं तू समझाए जाए अपने से बड़े का आप कह जात है। हाँ, हाँ, हाँ। कान कहें जैसे मना कहा था ढकवाल ढिरिंग के पाए जाए तो पी ली। पकड़ू भी आत है जरा। हे बुढ़िया भाई सुनी, कहूँ ऐसा ना हो रही कि तेरे लड़का वड़का रह जाए। तहाँ भूत प्रेत पैदा हुए। मने हमरे घर में सब गोरारे गोरार है। कहूँ कोई लखा दाने वंश नहीं चलावे लागे। हमार तो जी कहत है कि नीक नीक बोले के ना होए, एकर महतारी से बात कही के, और एकर दिन उन दी जाए चली। और वहाँ से कह दी तान दहेज के साथ विदा किया हो। भाई समधिन हमरे घर सुबह हुआ तो छुच्छा नहीं लाई जात। फिर जब ये आवे, तब ऐसे कोनो ना कोनो अड़ंगा फंसाए के बेटवा से एकर तिलक उलक करवाई दी। नहीं तो कहूँ जो तो माई बन के बैठ गए, तो जान लियो, एकर निकारू नहीं मिली चाहे कभी। इहो बात सही कहत है अम्मा त। हाँ, बहुत मजे के बात सोची हो अम्मा। ए अम्मा, ढकवाल ढरिंग के पिए के मन कहत बहुत है। अब इतना कमा धमा करी था, तो तनी भर खाओ पियो ख्याल रखो। जाई तो बर्तनवा जौन भी हवा कमा जाए, और ना हुए ठू ढकवाल ढरिंग कवा मंगाए दियो। कहे नहीं कही तमीज से बोले पहले सीख लो। यही नाते हम अपन बहिन भाई भौजाई केहू नैहरे से नहीं बोलाए थे कि आवे तुम्हें को देख ले। सोची तो पहले तू तनिक सुधर जाओ, थोड़े गोरहरा जाओ तब बोलाई सबका। तब का कही जात है? हम ठंडा ठंडा कहा इतना हमरे नैहरे ठंडा कही जात है तो ये नंदी लोग कहानी ठंडा ना कहा, ठंडा का कहा लियो। तू आपो कहत रहू कि, का बोले, ठंडा ना कहो, ढकवाल ढरिंग का कहो। अरे ओका ढकवाल ढरिंग का कही जात हो कि कोल्ड ड्रिंक कही जात है? हाँ, हाँ, वह मने अभी धीरे धीरे सीख लेब ना। अरे जेकरे हियारी होत है तेकर पतोह सिख सिख स्मार्ट होइ गई अपने अपने घरे आइके। तोहरे हियरियो नाई दे दी। कहो कोल्ड, ढकोल्ड। हद है, गजब गठत है दीदी। गठत का हो, दिमाग खराब है। हे, कहो ड्रिंक, अलग से सीखो, अलग अलग सीखो, ऐसे तब दोनों जोड़ के कहो। अब कहो ड्रिंक, ढरिंक। अब दोनों जोड़ के बोलो, ढरिंक ना ड्रिंक कहो। ढकोल ढरिंक, फिर उहे कहो तू। अरे ददई, कचवाओ ना केउ ई, कही तो धीरे धीरे कहले जाबे। सुनो, जाओ तू बर्तन माजो, उहे करे लायक हो। पढ़े लिखे ना सीखो हमरे घरे आइके, कौने चीज का नीक से कही जात है। वकील तो मंगाए दे, पियंग मना कहत है। का मंगाए दे, हमरे घरे फ्रिज में हरदम धरा रहत है। उ तो दारू हुए। Can वाला हुए दारू, कबो देखले हो आँख से? गजब। चल रे बेटी, चल, अपन अपन काम देखो, दिमाग खराब होई इनके लगे। आके माज लियो फटाक से। हाँ, हाँ, आई था। जाई बाऊ माज ली। हाँ, नहीं तो ढकोल ढरिंक कती इतना ताना सुनन। अब हमें लागत है कई दाई रटे क परी कि जने भुलाई ना। ढकोल ढरिंक, ढकोल ढरिंक, ढकोल ढरिंक, ढकोल ढरिंक, ढकोल ढरिंक।